अरे दहिजरा के पुतवा, तोहन का ठंडी नाहीं लागत है दादा, यहाँ नंगबाड़ी अब है एकदम, आय? हमेशा हमेशा ही मिट्टी धूर में खेले के चाही दहिजरा के पुतन का, गदहरावन का। हमार जीव बहुत आजत है के बात है, हैं? छह छह ठी सात सात ठी पैदा कइ के बनवरिया दहिजरा का पुतवा, अपना या चौराहा वो चौराहा घूमत बाटे, नाहीं कि ओका सहेजी, सहेजिन कुल गदहरावन के, हैं? अरे जब तक नाई एक्को लड़का भय रहे न, त ससुइया ससुइया भतरा काटी कहत रहे कि निर्वंश रही, बाझिन रही, ओनहु भतार काटो घर दुआरिया दियत है। ई नाई कि अपने नतियन गदहरवन का सहेजी, हैं? खाली सबके घरे जाके कहे, "इतना साल है गया भय ना, इतना साल है गया फलाना ढकना दुनिया का।" अब जब छह छह सात सात ठी भई गया है न, तो सेहत नाई है लोला लाल का नानी बुढ़न चश्मा हिया है। खाली या घरे वा घरे जा घर दुआरिया दियत है, नाई कि अपन सहेली नाती नतकुरे। दहिजरा के पूत लोग तो हमार जीव आइत है, जैसे भी नहीं हुई, ठंडी कपड़ा निकाल दी है दहिजरा का पुतवा, ही माटी दूरी, माटी दूरी, मार मरो मुंडो, हम नाई जब से है जी, हाँ। अरे हमारे जीजी, ई गदहरवन के काहे नंगबाड़िया बनाए हो दादा रे दादा? कौनो मदारी देखावे जात हो का? हाँ हमारे जीजी, दादा को ठंडी नाहीं लागत है दादा, ई पिद्दी पिद्दी भर के हैं ने आए, माने हमरे सबका दादा जीव चली जाता है, इन्हन के ठंडिये नाहीं लागत है आए। अरे माने के परी, बहुत दमदार लड़के हैं तोहार हमारे जीजी, भगवान करे ठंडी ना लागे ठंडी महीना। अरे जंतु नाई लड़का देखना बहिनी है, इन्हन हमार राम ने जीव के सासत के ढरे हैं, जीव के सासत है, मने है, हम कुल मिला के कहत है, चल गरम पानी से नहुआई के, जब कपड़वा निकाली दे, नहुआई के सूटे उटे पहिनाई दी, कपड़ा पड़ा, कुल दहिजरा के पुतवा भागत है, भागत है, उच्छिन हुआ। हाँ, उच्छिन हुआ दादा, कब हमार जीव नाई जरावत है ना। अब बुढ़िया बाटे घर दुआर छोड़ के चली गए है, हम का चल गए हैं गियर छिले, और कुल मिला अपन अपन कपड़ा निकाल के घूमत है नी, देखत हो? देखत हो ललका देखना बहिनी, अब बुढ़ंची नाई कहे तिला सहेज ली। अब बनवरिया बाटे, ऊ दहिजरा के पूत दोस्त मिल गए होइहैं दू चार ठी ना, जब ताश खेले। आज भगवान जाने ना, आज हम इज्जतिया ना बनाए देहन दोनों जन के, तो कहिए का कहत रही मोटका। हाँ, हमारे जीजी मने बूढ़ा चाहे ना दादा सहेज ली, हैं? मने तू का का देखो, घरो दुआरो देखा, फिर चल जा गन्नवा छिलो, गन्नवा न छिलो जा तो उहो एक पूरी ना आई। आ दू दू चार चार ठी भैंस हुए, एक ठी छगड़ी बाटा है। हमार जीजी तू केतना काव करबू? अच्छा अच्छा ठी लड़का सहेजबू कि भैंस गोरू सहेजबू, राम जाने हमारा जीजी जा। या ठंडी में तोहार जवन दुर्दशा होत बाटे जीजी ना, उ तो भगवाने जाने। रामो राम, पिछवा देखत हो कौन में खिखियात बाटे, मनो ओकरा ठंडी नाहीं लागत है दादा। ले अब मार एक झापड़ होला के तो अन्हरा जाबा। हाँ, बहुत तोहरे जवानी झेल रहा बाटे, अभी पिद्दा भर के है, हाँ, ठंडी नाहीं लागत बाटे, जा घर में जल्दी। देखा तो हमारे जीजी जैसे छू, उसे रोवे लाग के हुआ तो बा। ले दहिजरा पुत ले, हाँ, अभी मारन नहीं तो अतना रो, अब रो जितना रो पाओ, हाँ, अब रोइबे तोहार दादी सुनत ही है, अहं, भतार काटो। काहे रे मोटकी, काहे कुल गदहरवा रोत ही ना? काहे रोत ही रे माई? आ कुल काहे नंगबाड़िया भई ना? ओका कपड़ा लत्ता नाहीं पहिना पावत हो, हाँ? अब ठंडी लाग जाई तो 1 रुपया नाहीं निकली दवाई करावे का, हाँ? हाय रे दादा, हाय रे मोरा बापा, कुल हमार नतिया नंगबाड़िया होई गए हैं ना? कपड़ा नाहीं बा माई पहिना नाहीं पावत, यहाँ बैठ के गप्पा सड़ाका मारत है यू। हे बुढ़ंचा, कहत है ना हमरे दहिया में पिटकोट चढ़ाऊ ना, हाँ? अरे काहे गए रहन गड़वा छीले तब देखत है पूरा कपड़ा निकाल के यहर वहर खेलत है, हाँ? घर छोड़ के कहाँ करो घर दुआरिया देवे, हाँ? बुढ़ंचा, अरे बाहर चल जाए थे, घर में सहेजो ना पहिने लड़का बच्चन के, जब तक नाई भे रहन तब तक कहत है बाझिन अरिया, लेकिन लड़कवा नाई होई। जब छह छह लड़का बेटवा होई गए तो काहे ने सहेजते रे बुढ़ंची भतोर कोटी, हैं? काहे ने सहेजते, काहे घर दुआरिया दिए थे, हैं? हम नाई जब पहिनावे, हाँ, बहुत पहिनावत है, भागत है, हमरा जीव का काल करते हैं, हैं? अरे अपना कुल दादी एक तो पा है ना, हाँ, जैसे दादी रही से तो दहिजरा का पुतवा रही उछिन कोटा। यह जो कहत बा डंडा लेके कटहर ढारी, हाँ, अब जब गुस्सा लाग गया ना, तब जन पेटबल्ला निकलत बाटे सबके ना, पेटवा टा फुअर फाड़, मन आए चाहे दादा, ये सब लड़का बड़का आग लाग है। हम बात कसनो या नहीं, मर जात है, मर जात है दादा, सहेज सहेज घर दुआर लड़का बच्चा, हमरे बस के बात नहीं है। अरे जतना सुख सुविधा दे उठे बाटे ना, उतना लड़का बच्चा ना सहेज पात हो दादा। मने हमरे नतियन के ठंडी लाग जाई ना, तोहार एक करम नाई छोड़ब मोटकिया भैंसिया धौला खाऊ। हाँ, एक करम नाई छोड़ब। इतना मुहात हो ना बूढ़ा, तो जा पहिनाए दे स्वेटर साल, ठीक बाटे, हम नाई जब सहेज, तू सहेजा। हाँ, पैदा करे कहे रहू कई देन, अब सहेजा। हाँ, हमरे बस का नाई है दादा। ऐसन चिबेल्लहा, चिबेल्लहा लड़का सहेजे का, हाँ? मने हो देखा दादा, ये का जौन पिछवा बाटे, ये का मारे नाई तबो चिया चिया करे हैं। आ कहूँ दू चार झापड़ अब्बरी से लाग गए ना, मार के अब्बे सबके सुताए दियब। हाँ, तो दादी दादा नाई काम आई है ना, पापा पापी काम आई है। हाँ? अरे जिज्जी जा पहिना दे दादा लड़कवन के, नाई तो राम जाने ठंडी लाग जाई, आज हवैया चलत है। आ घम घम हइयो नाई है जा हमार जीजी। अरे इतना जनबे करत हू लड़के बच्चे केतना चिबिल्ला हुआ थे ना। हाँ, तो जीजी जा पहनावा ही नाई दिया। जाना भगवान कहती ललकी दखिनहिया, हम नाई जाब लड़कन बच्चन सहेजे तो नाई जाब। हाँ, जेकरे दर्द हुआ था ना, ते जा सहेज दे। ठीक है, हमरे बस के बात नाई है कि तो आज बूढ़ा सहेजी कि तो आज इनके बाप सहेजी, हम नाई जाब दादा। हमरे इतना एनर्जी हमरे पास नाई बाटे कि हम लॉस करी सबका पीछे। हाँ, मने इन्हन के पीछे हम अपन जिंदगी गवा देते, जिंदगी अपने सेहत के नाई ख्याल रखन। हाँ, 2-2 बजे खाना खाए के मिलत है दादा, जानू इतना सहजत सहजत यह नतीजा पहुँचाई। आज के बाद हम ना जाब घास भूसा लावे, ना गियर पाल लावे। हैं, भूसा खियाए, जो मन कहे तवन हुआ दादा। हमरे जीव के बहुत काल होइ गया बाटा। यह जीव कहत है राम जाने ना कि जाए कहूँ बुड़ धस के मर जाए, लेकिन अपने माई दादा के मुँह निहारित है। अपने माई, हमार माई वैसे मर जाए रोए रोए हमरे बिना, कि जितना हमार माई मोहाली ना, इतना हमार बूढ़ा मोहाई दिया ना, तो हम तर हो जाई, तरन हो जाई। हाँ, लेकिन का कही बूढ़ा, गजब सास मिल गई कि हमार तो नसीबिये फाट गए। अरे तो दूसरे घर में चली जाए कर, हाँ, दूसरे घर में गुजर बसर अच्छा होत ना, हमरे घर में नाई अच्छा होत बाटे, भीख मांगे के पड़त बाटे। हाँ, अरे जतने जतने कुल घर में खाए मिल जात बाटे ना, उतने तोहरे छौ छई बरत है। हे बूढ़ा, भीख मांग के खाए लियब, हाँ, नून रोटी खाए ले मंजूर, लेकिन ऐसन करकच में हम नहीं रहे चाहे ज्यादा। बहुत करकच हम झेलत है, ठीक है, तो हमार जियरा जानत है, जानियो। अब है चुपचाप मार के सूते रजाई ओढ़ के, चाहे ही गदहन के सहेजा, चाहे ना सहेजा, ठीक है। अब हमार जीव बहुत जर गया है, ठीक है, हम जात है अब।